बचवा आज पल्ला हेर जाई। ई का बात है? हाँ? कब है? पेड़ हेर जाए, पल्ला हेर जाए। अरे उहै, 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 पेड़वा हेर जाए। ओकर तक तक पल्ला बने। हाँ, ई का बोलत हा राजू तू तो? अरे मतलब उहै। हाँ, हाँ, हम समझ गए। उहै जानत है। ई आला सही में न बचवा, ई आला। नहीं, नहीं, ई आला सही बे, में बढ़िया पल्ला निकरे। तुम चूतिया है का राजू, ई सही बाटे हमरे। नहीं, ई सही बाटे। ए पे मार दे दो, सोई लेंगे, पल्लो बन जाए थे। तखवा पे। अरे जाना, ए पे मार दादा और दादी सोई लेंगे आराम से। हाँ, दादा, दादी सही, हमहू सोइब। तू सोबे? हाँ। तोहे और तोहरे मलकिनिया बदे अलग रूम बनवाए ना, ऊपर खटिया पे सोवा जाए तुसे। खटिया उटिया पे ना सोइब। हाँ? खटिया पे ना सोइब। हाँ, चला। तू खटिया पे सोबा सही रे बचवा हो। काहे के? अरे, कैसन काहे के? अपना तख्ता पे सोइब, हम खटिया पे सोइब? अरे नाही बचवा। अच्छा, पहले पेड़वा देखा, कौन सही बाटे? देखा, देखा। इहे आला सही बाटे। नाही, ई आला सही लागत है। ई तो कमजोर बाटे है, पट देना टूट जाए। टूट जाए? हाँ। अरे मोरी माई, देखा था, एमे 8 फिटिया निकले पगलू। 8 फिटिया? 8 फिटिया, 8 फिटिया, 8 फिटिया ना है बचवा हो। एमे 10 फिटिया निकले। एमे लल्ला बहुत कम बा, देखा था, खोद जाए, ये जबर लागत, हाँ, ये। खोदा। एका ना, ओका खोदे के बाटे है। अरे बचवा, तू तो असिल बात बुढ़ौती में ना दिमाग हमार उल्टा सी, ये मारी, अरे सरवा एकद चाप दिए पेड़वाई। अरे बचवा का करी? अच्छा, ये, ई आला जबर लागत बा, ये आला खन ले क्या? खन ला। खाना की। ये ठीक बाटे? एकदम बढ़िया, का खोदत है यार? अरे हे, ये एक पल्ला, अरे पल्ला ना, उहे पेड़ खोनत रहे। हम का होए, पेड़वा का होए? अरे एक तख्ता पल्ला बने। तख्ता पल्ला बने। तख्ता पल्ला ना जनता? तू राजे में तख्ता पल्ला कैसे बनवाइबे यार? पगला यहाँ का, हमरे दादा कहेन जा खोद लिया बा। ए, दादा पागल रहन, तू पागल है यार। नाही, ऐसे ना कि हमरे दादा बनवाए रहे न अपने जमाने, पगला हाँ, नहीं पेड़े का? बनवाए रहन पल्ला। अरे, वह पेड़े के। अरे यार, ये भाई पौधा है, चूतिया तो नहीं है एकदम। ये आकार आज एकदम तू है, ये हमार, ये नुकसान तू जाके अपने पहले बाबू से पूछ ले, वो पेड़ कह रहे हैं, ऐसे पेड़ थोड़ी कहे वहीं। एमन कौन है सरवा कहे एमे 8 फुटी निकले। कटहर 8 फुटी निकले, तो साला माचिस तीनी की नहीं बाटे में। कटहर ना, आम 10 फुटी निकले एमे। मार दिए चार। एमन कौन पल्ला निकलवाइबे यार? राजू, हम गए उनसी बात के कहे। कैसी? जोन है काटे थे। अच्छा, हमारा मशीनिये पे? हाँ, आरा पेड़ मशीन। कहे वहीं यार, पगला ही है, का दिमाग चाटत है। अरे, अब हम ही पागल है, एमे 8 फुटी निकले और ई नीमी क्या है? अरे ना पगला यार, नीमी का है, महुआ का है बे, इतना चीन ले बढ़िया से का? अच्छा, रुक जा, सूंघी पहले। अरे हाँ, ये तो महुआ लागत है, महकबो करत है। ये देखो महुआ के, कोई वो का देखा, ये देखा कोई वो भाई आया, या। अरे तेरी सरवा, हमारा वो अखियो अखियो कुछ ज्यादा ही गड़बड़ होई अब ये देखा, एका लग जाए कम से कम 10-15 साल का सेवा, तब एमे पल्ला निकले। सोचा था ले जाए बाबू दे दी पल्ला चिरवावे खातिर। अरे असिल बात तक तक पल्ला बने ने। चूतिए है का, ए पर कौन पल्ला बनउबे यार? जेकरा के ले जाओ, मारे गाड़ी में खींच सही हो जाबे। अरे यार, हम सोचे, ये देखा था, 4 फुट इधर, 4 फुट ऊपर। पगला ही है का एकदम? कौन अरे 4 फुट बा? सर, हमार अरे बिट्टो ना होत बाटे, 4 फुट का। चूतिए ही है या का तू? का हुआ है? 4, 4 दूनी 8, 2 10। माही चप्पलवा के मारो, खेसई हो जाबे। ए, का भा? हम पगला ये का बे? अच्छा, तू टाइम बता, हमार बित्ता का कितना, कितना होए? तोहार हाँ। बित्ता भैया 9 इंची। 9 इंची बा। तो 9 इंची, 1 फुट में 12 इंची होत है। तो चूतिया का, अब हम तोहें समझा। सुना पहले, 1 फुट में 12 इंची होत है, हाँ, हाँ। तुम्हारे 1 फुट ना आए बे। तो मैं 4 फुट कहाँ है हमारे, देख, ये देख, बित्ता देख। जा, ई जोन ई पेड़वा है ने, एमे में से जब पल्लवा आधा एकर करवाइम, ते निकले, फिर ऐसे जोड़े जाब। बनवा चुका है, सो चुका है, तो आप अगुए सो चुके हैं, बढ़िया सो चुके हैं। अरे पगलू, नहीं, नहीं, हाथ जोड़ के। तू बनवा चुका है? तू हमार साथ दे भैया। हाँ, का दे, बताओ, साथ का। ये पकड़वाई के, हाँ। आई तक पार करवाई भाई। कैसे पार करवाई जी? अरे सारे बहुत नीच पर आए न, अब्बे हमारे दादा का पल्लवा उपाड़ ले जाई। दादा का पल्लवा उछले, ई का अरे यार? नाही, दादा जौन हमार पल्लवा आने भेजे हैं ना भाई, सारे चुरा लिए हैं भैया, हाँ ही तक पार। पहुँचवा दे, लेकिन तू आज घरे लाता खा, बाबा, हम बका दे चल। हाँ, घरे बता दादी। हम ना बताए, तोहार बउए लती यहीं तो कर। पल्ला चिरवावे के चल। तुम्हें बिस्कुट खियाई पक्का। हाँ, अच्छा, पहले चलो, चलो। अरे। अरे, चला तब, चल, चला, पकड़ भाई। ए, उठवाओ ना इनका। अरे, मुझे अरे, बस, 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 बस। पकड़वाए रहा। हाँ, बढ़िया में। चला, बढ़िया में। खुरपिया ले ले। खुरपी ले है उन्होंने। के? अरे, कौन तोर बेटउआ रहा ने, हाँ, खुरपी ले। अरे। चुरा लिया का? नहीं यार, है ले, तैयार तू। भैया, बस। भाई, चुरा ली। नहीं, चुरावत नहीं है। हाँ, हाँ। चल। चला अब। अरे, आजा। बस, बस, भाई, ये मोड़ो इधर। अरे, अड्डा पहुंच गया का? घरे बताई दी। घरे ना बताई भैया, हाँ, घरे। बताई नहीं। ले जा, छोड़ दे। बस भैया। अरे नहीं यार, बची गई, बची गई, बची गई, बची गई। का गरमाता है? नपोर दी है। कहाँ नपोर दे है? कहाँ नपोर दे है, बतावा? चाप चूप नेपाल नगर पहुँचाई दी है। ए, बच्चा बा, बे, कल जाओ, तोहर बाऊ आ, तोहर बकायदे सेवा करी। तू देख यहाँ ना, माँ मारी ओर दे, तू बेफालतू काम करता, चल निकल। बस, भाई, जा, अब तू कब हम तोहरे काम में आए। भग, भग, भाग न मारा वहाँ एक, एक। पागल रहन यार, इतना बड़ा सारे पेड़ लइके कहा था ना, हमार बाऊ कहन पल्ला चिरवावे। क्यों रे? एकदम पागल है यार। अब बतावा, तू ही बतावा, एक तरह महुआ पेड़, हाँ। ऊपर घात नीमी पेड़ है, हमार बाऊ कहन तक तक पल्ला बनाओ, हम कहे, अरे, सारे पागल। पगलान उनकर बाबू तोड़बो करी है। हाँ, आज बकायदे सब घर चपावो करी है। बगिये में एक रहा, उन्हन कोई अमुआ झुरान, हाँ। वही में कहन तख्ता बनवावे। अरे सारे गन पे, उन्हें हमसे कहत बा, हमार बाऊ कहन पेड़ लियावे के। तो ना कहत गए देखे से इतना बड़ा पेड़ लइ जात, हम कहा, "वाह बेटा, अरे वाह, मौज जाए कर रहे हैं।" खैरी, तब ना जाए। हाँ। और बड़ा बैठका हम बैठा आज ये अरे एकदम। काम धाम मिलते बैठवाई भव एकदम। काम धाम चलते ए यार, हैं। एक बात कही? हाँ, बोला। कहत रहे यार, कौनो पैसे वैसे कमाए वाले जुगाड़ बताओ, तन धन क्यों रे? बताइए। हाँ। अरे चलता चंदा मांगे। ए, अरे। चूतिए या का चंदा मांगे? भिखारी दिखात ही? अरे नहीं, कमाई भंडारा जुगाड़ के। भंडारा के चंदा मांगा जाए। हाँ? ओकर बाद हो जाए, कमाई निकल गया हो जाए। अरे तो पड़े कौनो देख हो गए जान जाई ने, लत यही पे कने जूता चप्पल के। सावन चलत है, भंडारा शंकर भगवान के कहा जाए चंदा दे दे। हाँ। और भंडारा 15 दिन के बाद कह दिया जाए भंडारा है, ओकरे बाद पोसी पसर बांध के निकल लेवा जाए। ए, तो कौनो पकड़ ही बकायदे लपेटबो करी। ना पकड़ पाई, 15 दिन के अंदर हम चला चलो। दिमाग बढ़िया बा। का? कमाई ये तरीका देख भाई, हमें पैसा दे दिया हमारे संती, हम चला जा भैया, तू जाए चाहे जान। हाँ। लेकिन भाई, फंसत जिन जाए यार। अरे ना ना, जनते गाँव वाले जनते एकवट हो यही मरही गिरा है कोई। अरे कुछ ना, हम सब बाटी तीने जने के अंदर बात बा ना। तीने जने। ठीक बा, लेकिन ये समझे रहा। हाँ, समझे। हाँ, तो हमें क्या, हम तो भाग गया भाई। हाँ। जाके एक आँख बियाह कर ले, कोनो पहचान पे नहीं करी। चला। चला। चला भाई, जुगाड़ बढ़िया बता, चली गाँव गाँव। चला। बगिये में है, चला बगिये में ले जाए। चला अरे, भाई। पता चला ना, मारा गिरा की ही। केहू को ना पता केहू चला। को ना चला जी, हम बात का हो भैया राजन? और बढ़िया बा, का होता? बस ऐसे ओलवाई रहा। अरे ओलवाई, ये बेटउआ कहाँ ले आए दिए है? और ससुर देखन मनई आए के हम बैठे हैं। अरे बैठा उठे देबा के यार, तोरे घरे मनई आए के बाद। बैठा है। टूटे ना ने? क्या रहा टूटे, बहुत खट गया। दमा है क्या टूटे? तो हमार काज कौन हमारे घरे का है? हाँ। ए, बात करो, बात करे। तू खड़ा होके बात करे। कैसन बात करे भैया, का अरे यार, कौनो ऐसन मैटर ना है, बात करे, बात करे। हम तो देखे। चंदा चाहत रहा। कितना के भैया चंदा? उहे जौन शंकर जी की मूर्तिया है ना। कहाँ है भैया? अरे उहे बगिया में, गउँवा में। हाँ। वही के चाहत रहा 2-2 हजार रुपये भंडारा है। सुने ए भाई, का हमार कहना मीरा ने, हाँ। हमसे भंडारा करवाइए है। हाँ। भंडारा करवाइए, गाँव वाले मिल के सोचत है भंडारा करिए, शंकर जी की मूर्ति लिए ही 8-10 फीट की। हाँ। अब माल मटेरियल थोड़ा कम पड़त है यार। हाँ। हाँ, तो माल मटेरियल रोकड़ा वोकड़ा रहत तब मजा आवत है ना। गाछ मांगे कुल होए राजू। का चाहता है? सुना, सुना, शंकर भगवान अकेले हमें थोड़ी देही। अब सुना, शंकर भगवान अकेले थम्मे देही ने। सोचत है तोहरो से कुछ भलाई होइ जाए वही में। अरे यार, जात रहा जमाने तबे बतावे चाहत रहा, 200-500 दे दियो। तब उतना पैसा, सुने, उतना पैसा हमरे लगे रहा, तो खर्चा के, अब पैसा वो कम पड़ता है। हाँ यार। भंडारवा में। चला, ठीक बा। तू यार सोचे, मतलब जैसे कि आइब, वो आइब वही मंदिर में दे देबे। हे भाई। नहीं यार, ऐसा का? यहीं कह दे, गाँव देश का 1500 दी है सारे के। 1500। आज बा ना भैया ना, हाँ, तोरे वही मंदिर में दे दिए। अरे, ऐसा कौनो बात ना है भाई। देखा, चंदा है, मैंने जबरदस्ती कौनो ना है। सबसे मिल बांट के लेना पैसे। सुने, सबसे लेते हैं। चंदा भी सबसे पैसे ला। 50 किलो आटा, 50 किलो चाउर। और का देबे? 50 किलो आलू भेजवा देब जा। कुछ दे देता, ऑनलाइन पर्ची काट के दे दे। ऑनलाइन पर्ची? हाँ, जैसे भाई देख, फोन पे चलावे थोड़ा दे दे भैया। हाँ। हाँ, तो वही फोन ही पे चलाए थे। दरवाजा लेके आ। मार दे, मार दे, मार दे, मार दे। मार अब। मार दे, 1500। 1500 मार। रुको एक मिनट। हमारे मारा ने? क्या मरवा ले? हमरे मारे भारू कर। नहीं, मालिक वाले में। कोड वाला, कोड वाला। कहाँ तीनों जन मरवा ले? ना। स्कैनर ले ले। स्कैनर वाला ले, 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 मारा, मारा। हाँ, हाँ, ले। हाँ, कितना मार देते? देख, ज्यादा ना, देख, हम ज्यादा आपसे कहा ना, आप सीनियर हो चुके हैं यार। चल, 15, तीन ठे सामानवा भेजवा देबे। सामानवा भेजवा दे, 2-4 हजार भेज दे मैं। आलू वालू दे दे ना, मंदिर में। वो देबे करबो, देखा। देखा, चली गई बे। कितना दे? 1500 दी। बा, यार, 1500 में का मजा आए? ए यार, ना समझता, 15। सुना, 1500 हम तीनों जने न बांट पे आई। अरे, मतलब, जैसे कुछ सुने, तीन जने वाली बात नहीं हो, जैसे 500 और बढ़ाई दे। बढ़ाई दे। अरे यार, अलुइया। बटे ना 500 रुपये भाड़वा के। अरे मतलब सुने, सुने। अरे दोनों मूर्तियाँ ले आए रहे। ना समझता है। बैठावत कहीं तो पूछबो ना कि एक अरे तो यार, जितना पैसा रहा उतना यूज किए ने। ई गलत देखा, तीन जने हैं भाई, कहीं खर्चा तो निकले के चाहे। मूर्तिया के, मूर्तिया के, मूर्तिया के। दलाल उलाल हाथ के कहाँ मूर्ति बैठा होते? अब तू यार एकदम जाना कि हम बताई, दलाल उलाल ना है भैया, कम बेसी परत रहा भंडारवा। कम बेसी परत रहा, तुम्हें बताए तो भाई ने भाई 1500 ओस भेज दिए है। ए यार, 50 किलो गेहूं चावल। भोले बाबा कृपा रहे तोहरे यार, लड़के ना होत रहन, लड़के हो जाए अब की। अरे अब की हो जाए तो हमारे 500 और मार दे। चला यार, 500 मार दे। मार दे, मार। 500 तो मार दे बेटा, 500। हमरे मार दे 500 राजू। जान ला 150-200 लड़की तोरे हुई। अरे 150-200 का करे हम, ले चला भाई, पिए। अरे मैं तो पदे में बेटवा लगे ही तोहार। हाँ, बेटवा लगे। गौवा ले जोड़ब तो उतना लगबे। नहीं यार, ऐसन बतावत हन, चलब कतौ हम दू चार ठे टीम खोलब का? यार, इनकरे मार दिए, बेचारा उहो लखत बाटे। वाह यार, बहुत बात सुनिए, हम बता दे, सुने, सुने, ये देख, ये अध्यक्ष है, मेन अध्यक्ष है, हाँ। हम सबकर बाप है, हम थोड़ा 1500 दिए का 500, 250। सबका बाप है तो हाँ ही दे डेढ़ तन कुछ। अरे तो यार, कितना का चाहता अकेले मर गई हम, 250 मार देने। 200 मार दे कुछ। चला, आज तो है वही दे। नहीं यार, देखा, उसी रही नहीं जात बात। 250 मार दे। नगद ही दे दे। नगद ना है। आजकल ऑनलाइन सिस्टम चलत, जानते हैं। 250 मार दे, 250 को। चला मार दो, वही नहीं वाले मार दे। हाँ, मारा, मारा, मारा। मार दे, मार दे, फिर मार दे। मार दो, नहीं, वही भैया। दोबारा मार दो। वही सच। यार भाई, आई ना फिर से मारा। अरे देखा भाई। अरे मारा पहले 250 आई है। मार दे, मार दे। हाँ। ये तोहरे बेटवा है कि दूसरे? अरे यार, 500 मार देने। हमारे क्या है? चुप रहो। हाँ, का भाई? जा मार दिए, उस दिन तो भंडारा कब खाई आए? हाँ। 15 दिन बाद आए, आज कई तारीख है? आज आए। आज 7 है। आज 7 है, 8 है। 8 है? हाँ। 8 पन 13, 10, 23 तारीख का है। हाँ, 23 तारीख का है। चला ठीक देखा। और गाँव वाले सब मेहरारुअन भेज दिए। काहे मेरे अरे मतलब पूजा पाठ कर गया तू। हाँ, अरे शंकर जी के मंदिर है, राजी मेहरारू आई हैं। शंकर जी छिनरा रहे ना, नहीं से बैठा हुआ था। अब तू बेइज्जती करता है, एक तो उनका पैसा देता, ऊपर बेइज्जती करता है। चलाओ, काम बन गई। मतलब चलाओ, भंडारा काम होई। हाँ। 13 तारीख का वो था, वो आठवाँ भिजवा दिया। 13 तारीख के? अरे थोड़ा पहले सुना, सुना। अरे यार, जैसे चाले वाले में समय लागे, बीने वाले में समय लागे, जल्दी भिजवा चला ना भेजवा देब हम तो है चाले। चला 20 तारीख पहुँचे। अरे तो और सबके आए ना। जल्दी की हमें सब जाए से पहले हो जाए। हाँ, जान ना, थोड़ा जल्दी हो जाए, हमारे से कम हो जाए। चला हो। चला। हे, आपके घर पास चल जाए हो। अरे पहले इधर आवा यार, काम तो होइन के बा, टेंशन के तक बा। हाँ। अब काम तो होइन के बा, कम से कम 250 कहवा के सारे डबल दाम मरवा ले, 500 एकर, 500 तोहार कितना भाई? 1000, 1500 हमरे लगे भेजे, कितना? 2500। 2500। 500 रुपये भाड़ा होई कि बचब 2000। अब हम बात सारे काम, अब कहिए चल जाए हमसे। कहिए बताइए। भाग चलिए अब। अब भाग, क्यों चूना उना जिन लगा, पकड़ा जाबे जाने। मारी चली सारे गाँव। हाँ, चला भाग, चला जाए। 20 तारीख ना यार, ये आज 7 तारीख है। हाँ। 8 है ना, 15 तारीख तक राजू लफड़ा दफा। हाँ यार, 8 पहुँचा जाए, भाड़ में जाए, हाँ। जाए। ठीक। घर पहुँचा नहीं 8। ठीक।